आजकल सोशल मीडिया पे जे थोड़ा फेमस होइ गए हैं, एक आध 2 लाख, 4 लाख सब्सक्राइबर होइ गए हैं, उनके साथे जरूर घटना घटत है। केहू के पति गायब होइ जाए, केहू के पार्टनर गायब होइ जाए बिना बताए, केहू नई मेहरारू ले आए बिना बताए। और देखा, जो गाइस लोग हैं, गाइस लोग, वह पूरा परेशान होइ जात। मतलब, वह एक एक वीडियो देखा करत हिन और जेकरे साथे घटना घटे, उ स्टेप बाय स्टेप डेली आए और वीडियो बनाए और ओका शेयर करे। मतलब, इतनी परेशानी होए के बादो लोग ऑनलाइन रहिहैं और सारी परेशानी बतइहैं और जनता ओका सुने। काहे का? भाई, पुलिस है, प्रशासन है, नाही, लेकिन यूट्यूब, फेसबुक पे डेली के अपडेट है कि आज ऐसा भवा है, आज ऐसा भवा है। ऐसे अबहीं नई नई घटना है। तिवारी जी यहाँ और हाँ, वह बिना बताए गायब होइ गए हैं। केहू के नाम ले ठीक ना है ना, बिना बताए गायब। अब वह डेली आए भाई अपडेट देती हैं कि ऐसा होइ गया, ऐसा होइ गया। अब लाली परेशान यहाँ और लाला गायब हैं। और लाला डेली जो ने बतउतो वहाँ कि अब ऐसा है, अब ऐसा है, तो लाला जो ने कह दे हैं कि अब हम साथे वीडियो ना बनाउब। और देखा, जनता वहन ज्यादा दिलचस्पी लेती है, जनता कि का होता है। केहू जने कहा था नाही ऐसा, केहू जने कहा था। अरे भैया, कुछ आपन दिमाग लगाए लिया, उनके तो काम है, उनके तो काम है, उनके उही से काम चलता है, ठीक, उनके इनकम चालू है। जितना तू देखबा, जितना ज्यादा कमेंट करबा, उनके तो प्रोग्रेस है। अरे भाई, तोहे का मिलता है, तू तो टाइम बर्बाद करता है। तो भैया, कुछ सोचा कि नाही, सब एकदम उनके लाइफ में घुस गए। अरे भाई, अपने लाइफ में कम टेंशन यह है, जौन उनके लाइफ में जौन परेशान है तू, का करे तू टेंशन लेता है? जौन कुछ होए, 4 दिन में, 10 दिन में, 20 दिन में सब सामने आए, का करे इतना परेशान है? लेकिन नाही, डेली सुने का है, ओका ध्यान से जाने का है, आज का भवा, आज का भवा। मतलब लाली के पीछे लाली परेशान यह है, तो हमहू परेशान है ही। तो भैया, ई सब बिना मतलब के चीज ये है। लाली डेली अपडेट देवा करिहैं, देखा करा, और जितना ज्यादा देखबा पूरी कहानी, उतने तोहे समझ में आए। और 4 दिन बाद का होए का है, कुछ ना, उनके काम निकल जाए। और तू ऐसे देखा विष्णु राज का, कहाँ से कहाँ पहुँच गए, कितनी बुलंदी पहुँच गए। यह टैलेंट है। अब तोहरे अंदर टैलेंट है तो टैलेंट आपन लाओ। बोला जय बाबा घुसकाईनाथ की।